का कही, का ना कही, एक दिन शौक शौक में खाना का बनाए देन कि पतोहियन का हमरे ही हाथे खाना नीक लागत है। हाँ ना, तो कुल रोजे कहत ही, "अम्मा तू ही बनाओ, अम्मा तू ही बनाओ, तोहरे हाथन जैसे जादू है जादू, इतना बढ़िया खाना बनावत हो।" लेकिन तो एक बात है, ऐसे अगर जो रोज हम खाना बनाई पुलुक पुलुक मारे सहललई के, तो हम गलिका होइ जाब आधा, लागब जैसे डढीज का हड्डी। 8 बजौआ, 9 बजौआ भर सूतत ही दिन चढ़े तक सब जनी। और हमसे उम्मीद राखत ही। हमें तो कुल लागत है झुट्ठे फुसला ही, अम्मा तोरे हाथों खाना नीक होत है। सूते सूते आज 8 बजौआ, 9 बजौआ। जाई से आज खानवा में भर देब, झोंक देब ललका मरचा। वह पाउडरवा ललका झोंक के मरचवा बनाई खानवा। खइहैं आज बरी बरी जाई मुँहे भभाए जइहैं। ए आजी, होई गे खानवा रे? का हो तू खाना आएगा? हाँ? जा उनके लोग का जगह 8 बजौआ, 9 बजौआ दिन चढ़े तक सूता थी। ऐसा सब जने हमरे ही हाथे खाए पर गा हो। हे बुढ़िया मारे पतोहिया के ताना, हे बुढ़िया मारे पतोहिया के ताना। बुढ़िया कहै हमार गोड़वा दबाई दियो, गोड़वा दबाई दियो, हाँ मुड़वा दबाई दियो। अरे बुढ़ऊ कहै बुढ़िया के चेचा दबाई दियो, बुढ़ऊ कहै बुढ़िया के चेचा दबाई दियो। बुढ़िया मारे पतोहिया के ताना, बुढ़िया मारे पतोहिया के ताना। बाप रे बाप, नाहीं भागे यहाँ से, हाँ? अब ये जब लोठिया छुआई दिया। जात है धरे रहो, जब बन जाए तो खाबे करो। लेव ले, पिल्ला भरे मुनमुनवा हमार मजा लिया था। लेकिन तो कौन गुण लगा मरचवा झोंकी, एक कवर कुल खइहैं, ओकरे बाद खाबे नहीं करिहैं, कहिहैं अम्मा आज मरचा मिलाई दी उठिया। ए, एक चीज दिमाग में सूझा, कहि दे पतोहियन से कि एक जने पंडित बाबा रहे, बताए रहे कि अपने पतोहन का खाना परोस के खवायो, और जवन पतोह पूरा थरिया चट कइ जाए, खूब साफ खाई ली, वो जानो तुम्हें बहुत मुहा थी। बस हिचका दाजी में बुजरो लोग खूब खइहैं। खाए के बाद तो पेटे में खलबली मची, या लोटवे ले ले भगिहैं संडा से। बताओ ले, अम्मा हल्के में लेथी, कुल फुसलाए ही मीठ मीठ बोली जाए। अम्मा खरमा नीक बनावत ही, हम यहाँ जान दे दे पुलुक पुलुक बनावत रहन, ये तो कहो हमार अकिल ठिकाने आए। मोटकी पतोहिया चली गई नैहरे, अनहरे दोनों खाली ही, थोरे बनौहू खाए, अइयो मरचा झोंका भवड़ाए ना। हाँ, हाँ, तरकरिया बदके तो लाग, लाओ मरचवा झोंकी, या है पाउडरवा है मरचवा। खाओ, खाओ पतोहिए, खाओ, देखो कैसन बनाए है। अरे हाँ, हमरे हाथे नीक लागत है तो कुछ दिन हमरे ही हाथे खाओ, कौन सा बना के कट जावे। कबो कबो पतोहियो का आराम देक चाही, आखिर तोहरो लोग के अंदर तो जो जान है। खाए, खाए, अब कहीं आ जाए तो पता चली। खा लो हाली से, देखो जतन से बनाए है। बड़ी आइटम बनाए डारी हो अम्मा, दाल है, भात है, तरकारी है, पुदीना के चटनी भतो पहिया धरे हियो। हई का बोला नवरंग अचारवा ललका, घुइया के तरकारी। फुरे, देखही में इतना नीक लागत है, खाए में कितना नीक होई। कहो सासू अम्मा, अरे तुहरे जमाना में जब तू पतोह बन के आए रही होबू, तो तहार सास तुमसे बहुत खुश रहत रही होई। सही में अम्मा, तोहरे हाथन जैसे पूरा जादू है, जादू। इतना हम बढ़िया स्वादिष्ट खाना बनावे थू ना। सही में अम्मा, जौने समय दुल्हन बन के उतरी रही होबू, खा बाबा खान होत रहा होई तहार। हाँ, हाँ, तब मने हो देखो, काहे ना। अच्छा, खाए लो झट से। अरे दादा रे, अरे बाप रे बाप, अरे माई हो, अरे दादा, ओह, बहुत मरचा भर दियो अम्मा। अरे बाप रे, कनवा कहीं जैसे धुपनी। आह, अरे दादा रे, अरे बाप रे बाप, मुँहा भरी गया, अरे बाप रे। खनवा तो अम्मा ऐसन बनाए रहो कि देख के जैसे मुँह में पानी आ जाए। तो ही मारा तो धरिया ना आई है कि मुँह में पानी आ जाए तो पानी कामे नहीं लागी, खाओ, खाओ और खाओ। अरे अम्मा, बहुत तीता है, कैसे खाई? अरे दादा रे, अम्मा हमसे ना हो पाई। ए पतोहिए सुनो, खाए तो परबे करी। अगर हम मानत मुहाती होबू तो जरूर खाब। एक जने पंडित बाबा हुआ बताइन है, पंडित कहिन है, पंडित कि अगर तहार पतोह खूब तीत खाना बना के आगे लई गई, वो खाए ही, तो जान लो तुम्हें बहुत मुहाती। अब अगर ना खाए पाई, तो जान लो तुम्हें तनिको न मुहाती। अरे बापा, ललका जीजी अब का होई? अरे दादा रे, हम ऐसे मरी था, का होई? हे अम्मा, कान के बाहर में जैसे तुम्हें लागत है कि जैसे केहू गोहरावत है। हाँ, फुरे रे पतोहिया केहू गोहरावत है। अच्छा खाओ तोरे देखी के हुआ, देख का आई था। हाँ अम्मा, लपकल जाओ, जैसे केहू बोलाइस है, अम्मा, अम्मा कहि के। हे ललका जीजी, केहू तो नहीं रहा, केहू तो नहीं गोहराइस अम्मा का। अरे चुप रहो, झूठा बहाना मार के टरकान है, हम तो बाज आई था, अपन खरमा घर में चोरवाई दे। तो हे हमारा ललका जीजी, हमरो लिए जावी, लाओ। हे पतोहिया, केहू तो नाई रहा रे? गइन दोरो देखेन तो केहू नाई रहा। अरे का? तोरे कब खनवा खाए भयो? का भा खनवा? खाए भयो का? हाँ अम्मा, हाँ, एक दूसरे के बीच का दाजी माँ कि हम ढेर मोहाई थे, ओ दखिनहा कहा हम ढेर मोहाई थे, हम कहन हम ढेर मोहाई थे, वो दोनों जनी पूरा चट्ट साफ कर दिहन थरिया। रही गन माँ धुप धई आन घरम। चलो भल भाई, अच्छा किहू एक दूसरे खींच का दाजी में खायू, एकर मतलब कि बराबर मोहात हो दोनों। हे अम्मा, हे कहाँ जात हो? अरे तो अब खाए पी लिहू, हिगर के क्या मोहात है क्या ना, दोनों जनी बराबर मोहात हो, तो अब चली टहरी घूमी बहरे दुआरे और का करी। हे ललका जीजी, जतो बूढ़ा ऐसा खाना बनाई, तो आज तो घुसुक गए रही, बिहान का घुसुकबो नहीं करिए। कौनो ना कौनो बहाना मारो, अब ऐसन कुछ करो कि हमरे लोग का खाना बनाओ मिल जाए, हमरे लोग बनाओ, नहीं मुँह टूट जाई, कहियो खाए बदा होई नहीं चाहे देख लियो। हे लेकिन एक बात है रे पतोहिए, केहू रहा नाई, कहूँ ऐसन तो नहीं तोहने झूठ बोले हो कि हम टरक जाई। नाहीं अम्मा, हम्मे लागत है ना पड़ौआ रहा भैंसिया का, अम्मा, अम्मा, ऐसे करत रहा। हाँ, तब भैंसिया पड़ौआ रहा होई, तो जान के ओके बुलावे आया हम्मे। ओहे अम्मा, एक चीज और सुन लियो, जानती हो, खाना तुहाँ बिहान से नाहीं बनावे परी, हमहू दखिनहिया बनइबे। हाँ अम्मा, हम और ललका जीजी बनाई, रहे दियो, तू बनाओ ना। अरे काहे, काहे, दो चार रोज, 10 रोज और बनाई दी, कौनो बगला है, कहूँ कट जाई था, पतोहियो कबो कबो बना खवावक चाही। अब जैसे सुतती रहू दिनचर्या भर, 8 बजउआ भर, नाहीं उठती रहू हाली, और टाइम से जाना छो, हमरे भूख लाग जाता, पुराने जमाने में मनई वही टाइम से खाब, टाइम से सुतब, टाइम से उठत रहन हमरे लोग। और तोहरे लोग का कौनो टाइम उम्मीद पता न है, तो अपन हमहीं उठ के बनाई दिया करी, और का माजत धोत है ये हुई तोहरे लोग। अरे चूल्हे बैठे बैठे हथवे डोलावक रहा था, बनाई खाओ, काहे कुछ दिन हमरे बनावल खाओ। अरे नाहीं, नाहीं, अम्मा रहे दे, सौकेरे उठब, सौकेरे उठब। हाँ अम्मा, सौकेरे उठ के हम लोग बना ना लेब। अब रहे दे तू बना, खान तोहरे हाथे बहुत नीक रहत है कुल। हाँ अम्मा, बस खाली हमरे लोग ऐसे सौकियात रहन कि अम्मा के हाथे कितना नीक लागत है। बाकी तब रहे दे, यार ना बना, हम लोग बनइबे। ठीक। बड़ी सयानी ही ना, मरचा झोंक के खवाइत ना अपने रास्ता पौती। बुझत ही कि तीत तीत कैसो कैसो गटकाई कुल, और डेरात हैं कहूँ बुढ़िया और न मरचा झोंक देवी। हाँ, ऐसे करही चाहे, जौन पतोह सास से परकी रहा खाना बनवाओ, ऐसन खाना बनावे जान बूझ के जार फूंक के कि मुँह में न पड़े, वैसे अघाई जइहें कहिया अम्मा रहे दो हम बना लेब।